सब्जी वब्जी बनाऊ? हाँ, बनाए। इतने ताव कैसे बोलत हऊ बनाए? सही से बनाए हो ना तो हमरे जने खाए हैं, उनहु चार बात देइहैं, बूढ़ा खाए बैठिया, बूढ़ा बोलिहैं। हाँ, सब जिंदगी भर हमरे ही हाथे खाए बा। जौन हमरे गुण स्वाद तौन बनाए दे। अरे गुण सहूर का, जिंदगी भर सब हमरे हाथे के स्वाद पाए बाटे। तोरे हाथे के स्वाद पावे का खटिया तोड़ा तू जाइके बनावा। खटिया तोड़ा अबियत बा, कह दू लड़न तो आगे हऊ। के पीछे बाटे? जवाब देवे में आगे हऊ, जैसे खटिया तो कह दू खटिया बैठी है। अरे भाई ना खटिया भले बैठी तो का इतना ओढ़ी तो यार झोटा खोल के बैठी हऊ। के जात बा, केहू ना लौकत बा। काम खटिया बैठी अबे सोई उठे पर और होना जाए। अरे काम खटिया बैठी रहती है, मेला लाग रहा, मनई आवत जात रहे। चले बहनी बैठ गया, तोहार पेट पीरा बला। पेट पीरा बा ना। ला। पता नहीं कितना हरदम टोकबे करत हो। बोला, का बात है? अरे और चार हाथ घुघुट्टा काढ़ ले तूने। बियाहे आऊ त झोटा खोल के घूमू, दोंगे आऊ त मूड़े ले ओढ़ू, और आज तो तोहे का था, उ खोल के बैठी हो, ला हम तोप ले हैं। तोप ले हैं। अरे हे, इतने प्रकार मेहरारू हऊ, तो हम मनाइए हो। वही पिन लगाई दे थे। पिन लगाई दे, हम अगर पिन लगाई दी, आऊ पिन लगावे। शरारा मचाए दे यहाँ, अपना चाहे जैसे ना, हरदम अंगुरी उठाए रहा है, नहीं हरदम। हे देखा, हे बूढ़ा, हमें कहा थिन के कि तनकी छोटकी हरदम बोला कर, डांटा करू, कैसे रहत तोरी नहीं ना रहते। अच्छा, तू चढ़ाए परी हो। हम चढ़ाए रहे, हम का करे परी? अब बूढ़ा कहा दिन अब ना करे, तब तो बूढ़ा कहिए कि हाँ। के दिन धरी नोटियाई देब हम, तब समझ में आई जो अरे, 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 नोटियाई देबू, हम ना बूढ़ा के नोटियाई, तू नोटियाई देबू। घेचवाई दाब दे, तोहरे चक्कर में मत रहू। हम ऐसे मत जानू। हम कैसे मत जानू? बूढ़ा भाई, वो का घरे गार्जियन है, घर दुआर देखत है, नु कहत है, एक बात तो आवा गवा नात बात, भाई बूढ़ा कुल देखत है, हम तू का देखत करत है? का बैठ के चंडोला बैठी नहीं, चाय लाओ रे, पानी लाओ रे, नाश्ता लाओ रे, हेई लाओ रे, हाउ लाओ रे, का बूढ़ा करत ही था? का बूढ़ा जिंदगी भर करबे करिए, बूढ़ा आवा गवा नात बात, का कुल देखत रहो, उतना तो बहुत करत ही बूढ़ा हमरे। तू बहनी बूढ़ा कस बुराई करत हऊ? बड़ी निक है ये है, न शकल न सब्जिया बढ़िया बनाए हो, चलो तनकी टेस्ट कर ली, नहीं बाद में पता लगे कि खाइए वही नहीं। जाए मुँह नहीं सूंघ ला, खाई ला, हम ना जानी, जो हमरे सब गो ना बनाई धई दे। अरे पता नमक उमक भले बाय कि ना। जब विश्वास न रहा, खुद कर लेवा करा ना। जिंदगी भर बहनी विश्वास ना रहा, जिंदगी भर हमारी चूल्हा फूकी, तू का देखे भी ना आए हो। तो जौन पावा करा, गपक लेवा करा, चिल्लावा जिन करा करा। अरे दिया, ऐसा ना, मैं जहर माहुर जब तू बनाई दे, तो हम गपक लेबे। जहर बनाए, टेक्केदारी का का बेटा है, सब जाओ बे। हाँ। तोहरे नहीं ना हो, जौने अरुआ भसुआ मिले, मार दना दे, मार दना दे। मनई अरे, उहे ठीक बा। मनई उहे निक है। जौन पावे तौन खाए खट ले। हाँ। पेट भरे से मतलब। पेट भरे से मतलब, चाहे ककड़े पाथर धरा रहे। किसन काकड़ पाथर, उहे तो हमहू खावे। और दिन भतवा बना रही, देखे वही में किंकड़ रहा, दू ठे बिन बिन तू अलगे से नाई दे वो। अरे हल्ला। देवरान जेठान, जेठान देवरान के देख ना सकती। जब तक देख सकत ही। पहले कहावत सही है, लेकिन छोटकी तही गलत बोलत है। सुन, जा अकेले। कहे सास ननद आन के देवरान जेठान आपन, हमने तो आपन है, तो तबो तो हमसे लड़ते है, अरे तब बूढ़ा से लड़त है, तो हमसे काहे न लड़बे? अब एक बात बताई, पहले अकेले तोहार मान जान होत रहा, अकेले गपकत रहू कुल चीज, अब हम आइ गए है, तो हिस्सा बटत है, तो तोहरे ए, देखा है, ढेर तू बोला कि मत करा। अरे, गपकत रहे। चलो, तनकी सब्जी अब्जी देबू, रचकी तीखी देखी कैसन बाय। अब तो हम देबो करी। एक बात अच्छा, ई सुना। हम लइका आवत है, खटिया पर सुतरू जी, हम लइका आवत है। चल लिया छोटकी, तब तो तोरे इसके हो ना। हाँ, और अच्छा, बड़ी नीक है। हाँ, हाँ, सही, बड़ी नीक है भाई तू। लिया छोटकी, लिया। वैसे माने के परी जना, इतना बात तो कहे कि खटिया पर से तू उतरू जिन। हम आऊ जीव के दान पाई गए, आ ऐसे बैठब, देखी कब लेके आवत है। वैसे ओकरे मुँह बोल देत, लेकिन तब ठीक है बा, छोटकी इतनी खराब ना है बा, लेकिन जब हमरे बतिया के जवाबवा दे देत है ना, तो हमार गोड़वा से उठे तो मुड़वा तक झनझनात है। यह जैसे लागत है कि एका कितना कूटी, कितना कूटी, लेकिन गुस्सा संतोष करे के पड़त है, बहुत आपन कंट्रोल करी थे गुस्सा। छोटकी गए लागत बाटे बनायत रही तबे खाए होइला काय। अरे तोहार छोटकी आए ना सब्जिया का? अरे दीदी, ला एकदम कई संभाल के बस जरतई बा। जरतई बा, अरे तो। आज पता लागे, सास पतोह चती है तब पता लागे। अरे बहिनी, कौने घरे के बाटी हो तू? आय, ई सब्जी बनाए हो? तोहरे घरे खाई, सब्जी बनाए हई। नहीं दीदी, हाली चीख के बतावा। करे का चीखी रे? ई छेड़ी के मूते से मन एक ठे आलू नाई के, ऐसे सब्जी बनत, अब हाँ खाए ये बूढ़ा, चर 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 करिहैं, और तोका हुचवाई हुचवाई मरिहैं। बताई? हाँ। उनकर हुचवा नहीं दे देब हम। काहे के? एक बात बतावा। अरे मोरी माई, उ सब्जी बनाब, अरे बाप रे बाप, अरे के खाए रे उ? बताई, मसाला ना रहा। कहती एक पुड़िया मसाला, कहे मसाला ले आइ दादा, आज हमरे चिल्ली परी बा दीदी, का करी? ऐसे तोहरी ओर मुँह कइ बैठी, तब बैठी यहीं पे। बैठा। तब बताई ना, बूढ़ा से कहे कि ए अम्मा, का बनाई? कहत हैं कि जौन मन कहे तौन बनाए ना, हमके मसाला ना बा। तो कहे गई 1 रुपया वाला जौन राजेश मसलवा ना होते, हाँ। वो लेके आई हमके धनिया उनिया, मिर्चा उर्चा, कहत हैं कि मिर्चा, दू से मिर्चा लेके आई, कहत हैं ये पीस के वहीं बनाए दे, जौन जो पानी पातर बनाए दे, तो हम दू ठे आलू रहा, एक ठे प्याज रहा, वही घोर दे। अच्छा, ई बता, तोरा बुद्धि उद्धि ना बा, जैसे बूढ़ा कहेन घोर दे, बूढ़ा पुराने जमाने में कहे हैं। अब बूढ़ा पहिले जैसे पानी पातर खात रही न, अब वहाँ हम जब से आई तब से बूढ़ा के बढ़िया बढ़िया बनाए खियावत रहे, तो कम से कम तो हमसे एको दाई कहे होती, "खा दीदी हो, नाय बाटे, हम कैसे काव बनाई?" तो हाउ बोलाए, तू कहू, "अब्बे हम आवत है," गऊ मोहल्ला जगावे थ हम का तो करी? मोहल्ला जगावे तो का तो एक बार बोले के चाहत रहा, ये सब खाए के कैसे रहे, तब काहे के चले? मैं 12 न बज जा, धुपिया हम खाना बनाई। धुपिया में खाना बनाई था हम। करे मोटकी भैंसिया, तोरे बुद्धि उद्धि बाय कि ना रे? जा डब्बा हुआ खइहे, सिरका पी लेइहे, हम का करी, जब हमें जब ना मिला, जौन रहा तौन हम बनाई दे दे। ऐसे तो बनावत रहे, तो मना करता, ऐसे लफुरवाई करहिया में ऐसे ले चली, ऐसे बोर दे, ऐसे पकड़ के। हमार ऐसे बोर दे। बोलबू? हैं? जौन हम पाए तौन बनाए। तो खाबी तो समझ में आए तोरे। हम उथुआ चटनी पीस ले, ए समय आमे सीजन चलत बा। चटनी पीस के अपन खाए ले। वो चटनिया खाए है ते जिंदगी भर। चल। मैं चटनी चली तनकी भैया, तब हम अपने बदे कुछ बनाई, का करी, हम तो ना पी पाए वो। अरे ओके खाए देखा, स्वाद बड़ा नहीं, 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 हमरे बस के ना बा। जा भागा। जब ना क्यों कुछ दे, क्यों का बनाई की? हमार तो जियरा डेरा बाबा, बूढ़ा अइहैं चिल्लइहैं कि तै खाना ना बनाई, तै खाना ना बनाई। बताए मन हम का करी, हमरे गुस्से लागत बा। मम्मी, का है? आज काऊ बना बाटा है? काऊ बना बा? दोनों मेरा पढ़ पढ़ाया अघाई के एकदम खाना देख के। अघाई गऊ। का करहिया में नकुरवा बोर ले हो तू, का अघाई गऊ? पनिया, आलुआ, मटरिया, दलिया, जैसे इनमें अलगे अलगे पौड़त रहा, जैसे एकदम पानी। ओसे सब तो पनिये रहत है। उसिन के धरे हैं खाली। तो तार चाची बनाए हैं, जाओ इस चाची का अपने नकुरवा मुँहा गटैया पकड़, कोई करैया में बोर दा आज। ए बिट्टी। अरे बिट्टी, आवा बेटे। आ जाओ। हम इंतजार करत रहे। अरे, मेरे कवा सब्जी बनाए हैं, लड़का आज खा बनाए हैं। हमरे बड़ा हँसी आवत बा आज। अरे काहे ना आई? सबला भक्कोई रोज खात रहा, आज पता लागे। बड़ी चमकावत हो, जैसे लागत बा। अच्छा लाग दे रही कुछ। काहे ना दे रही? ना दे रही। हम कहे भाजी ना पे भाग गई, कहीं नब्बे आवत है। दादी तोरे कहे, दादी कहीं कि जौन बात तौन बनाए लो, एक पुड़िया मसाला में क्यों कैसन सब्जी, जा वही में खाना हो चाहे पानी हो, सुरकत जना पूरा बोर बोर। चला फिर से बनवा। चटनी पीसे ही खाए को जा, हम अपने बजे पीसे सहूर तो बाय ना। चटनी ना खाई हम लोग। अच्छा, आज हम पहली बार खराब खाना बनाई। तू बनौता ही कहिया रही हो? कल तो कहिया बनाए रहे? ए रे, रे, जिन करू, बता देती, बड़ी कहिया बनाए रहे? करबू? और का? वो भूसा बा, और भैंसी खौरी बा। अबे एक पलरा भूसा ना आइ गया, चला हम सानी बनाई, चबक के खाई ले जा। काहे देख खाई ले तू? बढ़िया है। तू एक पुड़िया में ना आटा, अपने वो जा सानी खा, हमने के एक पुड़िया में चला बनाई दा। करी ना करता, आए हैं चिल्लाए, हम जात है, जा। बड़ी निकार करनी करता बा कि तुहा तो और बूढ़ा आए वाले, जाओ ना खाना। अरे भैया, माफ करा, हम ना, जाओ ना खाना तो हम जाते ही तनके पे आवत है। हम बूढ़ा के लगे ना जाओ, मारिए दूर काहे फटैला? बूढ़ा के लगे ना जाबू? नहीं, जा ना। तनी निपटा हो जानी। काहे ना जाबू? बादे जा, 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 तनके लगे जा। हम बूढ़ा के लगे ना जा, हमें मार देंगे। मारिए तबे तो सही ही रहबू। चपर चपर लोला चला मारी ना बा। तोहर तो मुँहे मुँहे मारती ना, तो तू सही हो जाती। तेरे भीतर कैला। हाँ। इतना बड़ा। वो अपन ले जाई ना रे, यहाँ बा, हमें मारिया, हम हमने कहिए ससुरे जाए के बहिनी, ससुरे में अपना कितना बड़ा ए, तो तोहरे बुद्धि ना, तो लड़के के का बतइबे? हम तो ससुरे में आई गए। तबे लो, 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 लो करे हो। एना बहरे आइन, चमक कर करके तू लोगन बोलत चंडोला करके बाजत है सबसे। बोलता हो। खाना बनाए भाई, क्या आई है तो? दे दे, जा खाना। तू गोड़ मुड़ रहा है हमार करे गोड़वारी मुड़वारी। इतना दीदी थकी ना है, तोरी नहीं हम तू बड़ा निक लागत हो। अरे हम तो निक लगबे करब। हाँ, जा तब बना खिया देता है। नजराई जा। कुल कह दे तो निक नहीं लागे। लाल लाल बिंदी लगाए हो। नहीं। लाल लाल लगाए हो। लाल लाल तो पियरका लगाए हो, तू लाल ही लगाए हो। लाल लगाए, बहुत लाल लगाए। मैच खात बाटे। बड़ी मैच खात। तोरे हो जा, तू मैच खवाइला। बोला। दीदी ज्यादा ही दा। दीदी के टाइम ना है। हम जाते ही भाई। जे खाना बनावत है, वो खाना परोसत। कहाँ जात हो? भाई चला। जा। अरे जा बहिनी जा। अब्बे तू जा। ओकर पोंछ पकड़ के। भैंस चरावे जइबू। अब्बे जे देखी का कहे। और तू रानी बड़ी भैंस चरावे जइबू, तोरे तरफ। अरे हम भैंसिया चराए, सुबहिया भैंसिया ढेर के दूध दे, 1 लीटर बेसी दूध दे। पहले बात सुना। बूढ़ा कहिहैं, हमार पतोह जी भुला जी मरिहैं ओरिहैं ने। भुला जी मरिहैं ने, बूढ़ा खाई ना मरिहैं ने। हुर्र, हुर्र, हुर्र करत ले जा। देखा, दतवा देखा, कनकी भितरा जाई कुल दतवा तोहार। भैंसिया चरावे लायक हऊ। हम मजाक उड़ाए दो। भैंसिया चरावे लायक हऊ। ओइ ला कि तोहार सकल सूरत कुल बा। भैंसिया चरावे लायक है, और हमार बतिया सुना, भैंसिया तू ना चराइबू, ठीक है? भैंसिया तू है। हाँ, भैंसिया तू है चलाई, तब तू समझ में आई। हाँ, चिनिया। तोहरे अंदरवा हम पढ़ लेइत है। अरे बड़ी पढ़वैया हऊ। वो पढ़त रहू। बड़ी बड़ी है, जा बनाए खिया, हमार नान के बस सोवा बा, जा। नान के हेत्ती बड़ी बाटे, ए रधवा कहाँ गई रे? रधवा ओत्ती बड़ी होई गई बा। पाव दूध है और दूध भात खाए बे उ। दूध भात खाए बे। हुआरिन थइबे कर अपने मतरिया मती। जौने पाई खाद गोबर खाए खटाई देई। और कहा कि चला सानी बनाई दी। पाव तार बेटिया सनिया ही खाए ले जाए। चल, चल बूढ़ा खाना दे, चल। कितना मारत हऊ, एकदम पूरा मसिए बा पिरात। जा भैंसिया चराए आवा। हड्डी तो ना बचे हियां में। ओकर पोछा पकड़ जाऊ। भैंस चरावे जाबू? हम मालिक निक निक मनई रहा, कहीं देखब। अरे बिन्ना देख रे। जब मनई देख तनी। हे, हे, चलो, चला घर में, चला, ई मनई देखे जात बा। चलो। जा देख, क्या सुअर ऐसा सैन कुल ही। सुअर है, बस है। का रहत है, वो बकरिया चरावत है, बकरी। जा, ओन्ने बकरी चरावत है, तो ओन्ने तोहे देखिया, जा तू। हाँ, भैंस चरावत, ओन्ने देखिया, जा। इन्हें तो हमरे कुल बतिये के मजाक बनाए लेथिन, माई जी हो। देखा, एमन काव काव देखत हऊ, देख तू न। तो तार ए बाबा, चला पहले तू यहाँ आवा। ओ बिनिया पर आता। ये अब उन्हें कहि दा, चाल चूल करे को हमन आगे हैं। आपन जीव बहटिया के लब से निकल लें तनी ले में। अब वो बूढ़ा गए सब्जी बनाए है, तब खाइन बेचारा, वैसे सबेरे से पड़ी रही हैं। एक दाईं ना कहिन कि हाँ बूढ़ा खइहैं कि ना खइहैं, अपना खाए लेइन, जौन पानी पातर पाइन खाए पी के गई परियासिन दुपहरिया। हे मम्मी, हे मम्मी, पैसा दे, बर्फ खाबे। का बर्फ खाबू लोगन? गर्मी आ गई, जियरा तनी ठंडा। हाँ, तो गर्मी आ गई तो वैसे उ चाची जियरा एकदम दिमाग में गरम कर दे हैं। पैसा दा, पैसा दा। हाँ, पैसा देबे, चलो लोगन ठंडा पी ले जाऊ, का हो? ठंडा ना, बर्फ खा। ठंडा पता नहीं कैसा लायक लागत है। ऊपर से लइहे स्प्राइट। चला जाए तो छोड़ा, मोबाइल वोबाइल छोड़ा, हमारे पैसा ना आए बा। तू कहाँ जातू, अपनी मम्मी से मांगा। तो मम्मी देबू। अरे झापड़ देता, बस सही हो जाबू। तू मम्मी से अपने मांगा कर, समझो? जा अपनी मम्मी से मांगा। दा मोबाइल। ना, मोबाइल ना दे, तार बाप खरीद के दिया ना है। मत दा। चली जाऊ। ओई महतरिया के नहीं जबरदस्ती मत देखावा। हाँ, बोला, का कटपट कटपट करे? अपने बेटी को कुछ दे तू, तू ना का हो? आज हमरे मम्मी से पैसा मांगत बा। हमरे एक बिटिया बा, कहलन बाघ ऐसा दुई जनी होई गयो, हमरे बिटिया बराबरी ना करे। बाघ ऐसा? ए, नहीं करे। अरे हऊ, पैसा मांगे हमरे मम्मी से इनका। यहाँ बैठा तू, का करो, अंदर कुकुरिया के लगे जा, तू अंदर चचा, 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 चरखी होई जाती है एकदम। अरे, बड़ी अपने बिटिया के दे देवा करा, समझू? हाँ, दे दे। मम्मी अलगे खाइन का मम्मी? और का? नाही, काहे कुल करे बजे में करे दादा करत हऊ। हऊ ऐसन मिलाए ला कहीं थोड़ा हऊ। हाँ, भैया के लास्ट मोबाइल हमें दे दा। हरिया मार खा गया तू। तो मोबाइल देखे ना है, उ पाइया वाला मम्मी बहुत बना था। ए, दीदी, ए, चुप रह तू। हाँ। करे हऊ। अच्छा, एक काम करो, तोर दुनू जनी जा, जा पिन्ने से। पहले पैसा दा। नहीं के मुहर लगबू, तोर सब नहीं, नहीं बेकार हो जाए। तू कबो कुछ ना दे, दो चार तू पैसा दे तो। हम दे। ए, तू जा, लिपस्टिक लगाए, पूरा लिपे नोटवा भर, जैसे लागत बा कि बंदरिया कौन लिपस्टिक लगावा है। मारा फाड़ी हुआ बे बढ़िया ये छोपे हैं। जा, जा, ना ऐसे तोरे सब है। ना जा, पहले पैसा दा। बर्फ खा। चल ले, चल, बहुत बनथिन ना। एनहु, एनहु चचिया बहुत बनथिन। दे ना सतिन, खइये रोज हमने कमाई। बर्फ खाए, खाए। स्कूल से का बर्फ खाए, खाए रानी मोरी? फ्रिज में जमाए दे, घरे खुदे दूध बाटे। अरे, बड़ा तोरे दिमाग में दौड़त बा। फ्रिज में बा जमाए के तू खियाए देबू सबके। सब्जी गए दोबारा बना, कहाँ जीव बहटिया के भाग गए, बनाए है तब दिए बूढ़ा के। खाई ना दीदी। खाइए ना। हम तो गए दबक के एक कोने से, ये चिल्ला दबक के एक कोने से। डर के मारे। गए दूसरा सब्जी बनाए तब दिए है, तब खाइन है। तनको धरे हो। हम जाते जीभ तो बड़ा निकाल दे, तनको धरे हो। इतना बड़ा जीभ है, हम जाते। जय अब्बे आई देव। का कुछ कहत ना नहीं, कहाँ का बोलत रही, पूछत रही नहीं के। तोरे चलते हम झूठ बोल दे, हम कहे कि वही कत्तो होइए, कुछ काम करत होइए। सही करू, हम ऊपर छत पर चली गए रहे ना, तो सीढ़िया के समझा चाहे जे समझा, लेकिन तोहार बहुत हेल्प करी थे, लेकिन कितना दिन तोहार हेल्प करब ऐसे हम? अरे बड़की दीदी हो तो हेल्प न करबू, के करे हेल्प? अब माई बना चाहे बहन बना। अच्छा चल, तो यही बात पे एक गिलास तो ठंडा पानी पिया दे हमें। तो है? हाँ। अब हम बहुत तेजी पियास इतना ठंडा पानी पियाई ना, तोहार हाथ गोड़ मुंह तो ठंडी हो जाओ। नहीं खाई है। हाथ गोड़ मुंह हमार कुल ठंडा ही होइ जाई, तो हम तो ऊपर विराजमान रहब। ये हमार एको विधा हमने न छोड़ी, एको विधा छोड़ी ने। पानी लेके आई है, जब मांगा तब, और वो एकदम ठंडा, मालूम देता का बर्फ जमाए हैं। ऐसे सहूर रहत, फ्रिज रहा है कि वो दूध रहा, घरे के चीनी है, बनाए देतिन कुछ आइसक्रीम वाइसक्रीम। लड़के बर्फ बर्फ करत हैं के, लेकिन सुतै से पूरे ना परी। जब खाना बनवे के ना सहूर बा, त आइसक्रीम बनवे के कहाँ सहूर रही? सोचत हिन पागल हैं हम, पागल, इतना पागल त ना है जितना इन समझत हिन हमें। अरे पनिया ले आइबू, घरा सुत गए हुआ, तोहार केतना हेल्प करे, तब तू मेलनी के माई हऊ। मेलनी के ना, मेलनी के माई, पहले तो सुना, इतने नीचे से पानी लेके आवे के पड़त है निकाल के, नलका अच्छा, गोली कितने तरह प्यास लागे, बतियाऊ बाद में। पी ला। खींचत, खींचत। मतलब, उ तो मानो जे तो पहले की ना तू, उ का ओके बोलत हन, गगरा। इनार। गगरा। गगरा जैसे मनई उबान में बांध के और लटकाए किनारे में से पानी और निकाले। नलकवा ऐसे उठाई, फिर दबाई, तब ने पनिया निकरे उतने नीचे से। अब तो ऐसे ना बतियाए पाई। ठीक बा, इतना बड़ा गिलास खाली कर ले जो। इतना बड़ा गिलास खाली न कइ देई। अरे राम रे, बड़ी लंबी सांस लो। इतनी गर्मी में गए, इतनी मस्त सब्जी बनाए है, बूढ़ा खियाए, तोहरे भतारे खियाए है, उन्ने खियाए है, कुल लड़कन खाए हम हैं। मत नाई दो, तनको धरे हो। तोहरा बदे धरे आई, नहीं। चला, हमारे का लागत रहा? इतना हेल्प कर दू, जानला बहुत, आज हम डेराते रहे, आज तो बूढ़ा हम बलि के बकरा बने। बलि के बकरा बने। और डेराते रहे। तू बूढ़ा के जिन डरावा करा। ऐसा ना चाहत रहा, बूढ़ा कोई खियावे चाहत रहा, तो बिहान भर उन्हें सबक सिखाई ना, जब तू ना देबू तो ऐसे बनाई। डर के मारे रोज ले आई घेरती तो उन्हें बन खाए हुए ना हो का गे, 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 का घे, घे बोलत हूँ? गटइया में कुछ अटका, मछरी काटा अटक। मछरी काटा, आओ जा मछरी कटियार खा। का करी, बड़ा दिन होइ गया रहत है, खाई ले। लेकिन ना खाए के चाहिए ना। पागल कान के हके। मछरी उछरी केहू खात ना घरे में, समझू? ऐसे केहू से कहू दिन मने। अरे, हमरे पड़ोसी सखी बोलाए रहे, घरे खाए। जानू, चला ठीक बाटे, ऐसे हमार हेल्प करा करा। मारता। चला तनी घूमी आवा जाए खेते ओरी, चलबू? चला। गढ़वा में डुबुक डुबुक काबू का होई? गढ़वा में, हे हाँ, पानी भवा बाटे खूब। चल मछली मार। अटका बा कटइयो में तब मछली मारे चला। तो दूसर का खाब तो उतर गई। चलबू? चला। के जाई हो? जा तो जा, माई दिया बुरा गड़ाऊ, जा, जा। हमार मन कोई काम करे का। नहीं, हम ना जाइब। तोरे सब रात चल, बिटिया के मच्छरदानी दे। टिप टाप करी है। हाँ, एठे मत, ये बुखार बा का बहिनी तोरे? ओ मच्छरदानी ले ली, एको तय पकड़ी, एको हम घिसरावा, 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 तो ऐसे उठावा जाए, ऐसे कटियार मिली। अच्छा, चला, कटियार रहेगा। आज हेल्प न करे होई तो ना, हेल्प न करे होई अब के 10 दाई कहबू का? काहे ना कहब 10 दाई? हाँ। रोज कहब 10 दाई वाली कौन बात बा? तो तोहरे पेटे में इतनी बड़ी बात ना पचत। एक ठे करबू त 50 दाई अपने से बखान करबू। अरे हो। बर्फ वाला चला गया, झाड़ा करा दे। अपने बिटिया कम से कम बर्फवा खिया दिए होती हो। बड़की मम्मी था वो कहानी करे तू देखी। बेगल्ला धरे रहत हू हरदम। बेगवा मत हमार टोआ करा। इतना बड़ा बैग हरदम नहीं घूमत रहत हू। अच्छा, बड़ी वैसा ना, बैग नहीं दो, घूमत रही, तब चाबी लिए रही थे। हाँ बहनी, तिजोरी तोहार चाबी जरूर रहे के चाही ना, नहीं तो खोल के लूट लेई। लूटे वाली कौन बात है? तोर मन कहे तोहू मारा ताला, केउ रोके बा का केहू के? काव धरे हो तो, उ तो भाई ज्यादा बड़वार सामान का धरे हो। बड़वार सामान का, हम हाथी घोड़ा बान्हे है का बड़वार सामान धरे है? हमरे नींद लागत बा, बुढ़िया के मारे सुत ना पाए जाए, कहीं की सुत नहीं, घूमे चली खेते तनी। अब जाओ, ऐ सुता चाहे घूमा, हम चलत है भैया, हमरो मूड़ उड़ पिरात बा, तो एक दाई आइबो करे, फिर बनइबो करे, खियाइबो करे, तो जाए परियासी हो, न डरिए बा, न लजिए बा। जे डर लाज करे ना, वो दुनिया में रह ना पाए, जानू, तू करा। राम राम जपना, पराया माल अपना।